लइ लियो गुरु नाम सबेरे उठी, लइ लियो गुरु नाम सबेरे उठी। अरे बहिनी, भइया, बाबू लोग, मोटकी के, अरे बनाए रहन जलेबी सबेरे सबेरे उठ के। हाँ, आज खाए का मन रहा, त पतोहिए आज सौती है बा तीनी के तीनी। मोटकी सोवत, छोटकी सोवत, मंझली सोवत है। त हम कहन जब उठे क होई उठबे करिहन, लाव हम जलेबिन छानी, घर भरन का नाश्ता खवउबे आज जलेबी दही। ओ का कहत ना, सरप्राइज, सरप्राइज सबका दिए खातिन। आपा लोग का खाए के होए त आ जाया भइया बाबू लोग, ठीक है? हाँ। अरे आज हम बड़ी खुश हन, एक तो हमार दुइ दुइ ठे पोता नाती आवे वाले, आप लोग तो जनते हो कि छोटका मंझला प्रेग्नेंट है, और खुशी है थोड़ा। अबे बतावा जाई आगे आपका। अरे बनवारी के अम्मा, आज सबेरे सबेरे ई का जलेबी उलेबी छाने लागी, कौनो प्रोग्राम है का? अरे बनवारी के बाबू, अरे कौनो प्रोग्राम हुए तब्बे छाने का जलेबी? अरे अइसने छाने लागेन किंचा मन करिगा खुशी राजी। अब हम कहेन रोज तो पतोहिए बनाए बनाए खवौती, आज हम बनाए के खवाई देई। वह अच्छा अच्छा आइटम साइटम, तो पतोहिए कब्बो कब्बो उन्हन का खुश कर दिए के चाही, खुश होई जाए। हाँ, देखिए तो खुश होई जाए कि हमारी बूढ़ा आज बनाईनी। हाँ, यह तो बात सही कहे बनवारी का अम्मा। अरे यही बीत के सोच विचार रखा करो पतोहियन के साथे, यही बीत के व्यवहार रखा के चाही। मगर तुम तिनकेन मइहाँ तनाई जातू, तनाई जातू वही मइहाँ। अरे यही तना राजी खुशी से घर मा रहा करो, तो घर घर स्वर्ग लागत है। और जब वही मइहाँ लड़ाई दंगा हुआ तो घर घर नहीं रह जाता, घर एक मकान ही रहत मकान। अब घर का मतलब घर यही बीत हुए के चाही, सुख शांति हुए के चाही घर मा, तब नीक लागत जीवन जिए मइहाँ। हाँ, तो वह हम कहन कि कब्बो कब्बो जौन है सुख शांति से अपन जौन है, अरे थोड़ा अच्छे कर्म करी, भगवान का घर है, हमहू का जाए का भाई, वो तो जवाब दिए के परी। का नहीं बनवारी के बप्पा, सही कहित कि नहीं? अरे बिल्कुल सही कहा तू बनवारी के अम्मा, बिल्कुल। अच्छा बनवारी के अम्मा, अरे पहिले तो गौनई उनई हमारे साथे जब रहतू रही सुनावा करतू रही, अरे हमहू का सुनाओ भाई कुछ, बहुत दिन होइ गई, बहुत जबानियां होइ गई तुम्हें मुँह से गौनई सुने का। अरे हम कहाँ बुढ़ापे ब्यार सुनाई पाइत गौनई वनई, चलो कोशिश करी नीक लागे तो। हमरे बतोहियन के दुई दुई ठे प्रेग्नेंट हैं, दोनों का सोहर सुनाई दे, सोहर। हाँ बनवारी के अम्मा, सुनाओ सोहर। लालन तो रोजै होइहैं, इतना हम कहाँ पउबै। लालन तो रोजै होइहैं, इतना हम कहाँ पउबै। सासू तो अउबै करिहैं, चरुआ चढ़उबै करिहैं, खाने का लड्डू मंगिहैं, सोने का बिस्तर मंगिहैं, पहिरे का कंगना मंगिहैं, इतना हम कहाँ पउबै। लालन तो रोजै होइहैं, इतना हम कहाँ पउबै। अरे हाँ बनवारी के अम्मा, गाय तो लिए तू, बहुत बढ़िया गौनई गाय है। अरे गाय बजाए का, पहिले जब जवानी रहन तो गाय बजाए लेत रहन, अब थोड़ा आवाजिया में फर्क होइ जात है भाई बुढ़ापे ब्यार। नहीं तो अब इतने समय नहीं हमसे गावा गा जाती है मेरे मइहाँ। अब तो मोटकनी अपने घर में गावे बजावे में तेज है। हाँ तो वह तो है, ये बड़की पतोहिया के गुण ढंग सहूर गऊ बजऊ समझदारी सब कुछ वही के अंदर कूटि कूटि के भरा है। यही बीत के पतोहिया तो जल्दी से मिलत नहीं ना। समझा करो बनवारी के अम्मा, तुम वहू कहिया समझा करो। अच्छा ठीक है, ठीक है, ज्यादा तारीफ पुल बांधे का जरूरत नहीं ना अपनी पतवाहन का। अच्छा चली फिर हम दतुन नतुन करी आई चला तो जौन है कि फिर करके आई तो फिर नाता वाता जलेबिन का करी आई। और दही थोड़ा धाली वही साथे खावा जाई फिर सब जने। हाँ जाओ दतुन करके आ फिर दही सबका परोसी, तब तक मोटकनी होरी जाग जइहैं। ऐ कुल्ला मंजन करके नाश्ता पानी कर लियो, फिर जाओ अपन गोहूँ वोहूँ काटी आ जाए। अरे बड़कई जिज्जी, हमरे नींद आवा, तुम दतुनी हमका पकड़ाई दिहो, मारी उठता ही उठाता। यह देखो, ये तो छटकी सोआवत है, सोआवत सोआवत ये तो दतुनी करत है। ए बाबूजी, तनी हटा सामने, ई हमका लागत कि सासू अम्मा ही का बैठी हैं, चूल्हा उल्हा जलाई का करती हैं। मंझिलई जिज्जी, हमरे बहुत नींद आवत, तुम्हरे कंधे पे यहाँ अपन खपड़िया रख के सोइत है, तब दी ठीक है, 5 मिनट सोई ले, फिर दतुनी करी। हाँ? एरी मोरी मैया, ई जलेबी लेबी काहे बनाए डरती हमारी बूढ़ा? वह बूढ़ा कब से खाना बनावे लागी, रसोइया में बैठी गई। ऐ, हमका तो अचंभा हुआ त कहीं सपनवा त नाय देखी तो मंझिली। अरे नाही बड़कई जिज्जी, ये तो सही बात है कि अपनी बुढ़ंचा बनाए रही। अब वह जलेबी कि तक अवैया होई, तब बनौती होई इनकी सखिया सहेलरी। अरे नाही मोटका दुलहिन, कऊ अवैया वैया नहीं ना, हमसे बहिने बताई नहीं तुम्हारी बूढ़ा सासू, कहिन कि जलेबी बनाई तो दही, सबका आज नाश्ता मइहाँ खवउबइ। तहिन सोवे दिया, सोए से उठाए त नाश्ता करे, नाश्ता करके जाए, फिर गेहूं काटि आवे जाए। मगर काहे ससुर जी, ई काहे आज मतलब अतना मोहाए रही? हमरे त कुछ समझ में नहीं आवत, कौनो दाली में काला है कि काली में दाल है? अरे कबो कबो बुढ़िया मोहा जात, तुम नहीं जनतू ही क्या आदत है। बकबकात है, बरबरात है, जरूर है, लेकिन दिल से मानत है, हम जानित है का दिल से मानत है। दिल से तुमका पंचन का तीनी जनन का मोहात है। वह खाली अपने बिटियन से मजबूर रहत है, बिटियन से, चंपा चमेलिन से। वही दोनों भड़काए मइहाँ जौन है, भड़कौती है बहुत तुम्हारी सासू अम्मा का, तब भड़काए मइहाँ जौन है, अपनी बिटियन के भड़काए में यहाँ आ जात है, नहीं तो मोहात तो बहुत है। जौने दिन से सुनिस कि छोटकी मंझली के कुछ खुशखबरी है, वही दिन से मारी बहुत खुश रहत है तुम्हारी सासू अम्मा। अच्छा, ऐसा बात है बाबूजी, हमका तो पता ही नहीं कि हमारी सासू अतना मोहात है। हम तो जानी हरदम चिल्लावा करत, हरदम चिल्लावा करत, खाली पक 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 लगाए रहत, हमका पंचन का तो तिनका मोहात ही नहीं। बस आ जाए मोटकी होरी त फिर खवाई सबन का। ये वाह, कतनी बढ़िया जलेबी बनी, देख देख के मुँह में पानी आवत है। मगर आज सबका खवाउबे, ओके के बाद ही हम खाबे। अरे बड़कई जिज्जी, हमका तो विश्वास ही नहीं हुआ था बिल्कुल ले कि अपनी बुढ़िया आया। अरे छोटकी, ए छोटकी, अरे हमरे देख कांधे पर बड़कई जिज्जी देख, हुआँ से जगाए जगाए लावेगा तो हमरे कांधे पर सोए रही दतोनी पकड़िया। अरे यही बीती रहे बनवारी की अम्मा, त हमहू का बहुत मोह लागत ही के ऊपर। अजय करकरौआ घर मा ना था त हमका गुस्सा लागत है फिर यही के ऊपर। ये सबसे बड़ी घर मा पुरखा प्रधानी निका समझाए के रखा का चाही। अरे सासू अम्मा, ए सासू अम्मा, अरे का बनाए डारे सुबेरे सुबेरे, हमहू पंचन का नहीं जगायो। मने काय बनाए डारिन, यही बात ना फिर गुस्सा लागत है। अरे देखात नहीं का तुमका पंचन का, का बना डारे ना। देखो बाबूजी, देखो, रंग देखाइन दिहिन बूढ़ा चिल्लाए के, गुर्राए के। चाहे जितना नेकी कर लिए, लेकिन रही है वही तरह, ई बदल नहीं सकती। कऊ कऊ आदत से मजबूर रहा तो पतोहिया। अरे बनवारी के अम्मा, कही भी थी बोली रही, तुम तो बड़े बड़े मन से बनाए रहे जलेबी। अरे तनिक पतोहियन का खवाबइन का है तो तनिक खुशी मन से खवाओ। अरे हम भुलाई गए ना कि हम आज पतोहियन का यहाँ जलेबी बनाई थे। अरे हाँ मोटकी पतोहिया, छोटकी मंझली, अरे आज नाश्ता पानी हम करउबे तुमका पंचन का जलेबी और दही। हाँ आओ, दतुन कर करके आओ, बैठा हुआ है, खाई लियो, खा के जाओ, गोहूँ फिर काट आल जाए। आ जाओ, बनवरिया कहिया बुलाई लिया, सब जने नाश्ता पानी कर लिया, चंपा चमेली का बुला लाओ, उठी गई हुए तो, आ टकलुआ उनका बुलाई लाओ, आ पिंकीवा कलुआ का बुलाई लाओ। देखा भैया बाबू बहिनी लोग, अरे ये मानत दानत सब है, लेकिन वहाँ है कि सासू अपन जनावे लागत कब्बा कब्बा। नहीं बहुरियन का मोहात काहे नहीं मोहात है। हाँ, मगर वह है कि अब जनतवा है घर के पुरखा प्रधानी तो थोड़ा रुआब तो झड़बे करी। ए जा बनवारी के बाबू जा, तुमहू अपन जौन दतुन नतुन करिया जा, तब फिर सबका खवाई दही जलेबी। लियो, ई तो खर्राटे लिए लागे हमरे कांधे पहिया, जैसे लागत कौनो बेड बिस्तर आए लाग हमारा कांधवा। जैसे इतनी देर से लादे लादे खड़ी हन, वही में खर्राटा लिए ती भौजिया। हाँ?